आपके बीच में भगवान कन्हैया जी का सोहर आप लोग तक पहुंचाने की प्रयास कर रहा हूं। बात उस समय की है, मैया देवकी जी उस जेल के अंदर कारागार में बंद होते हुए और भगवान के चरणों में ध्यान करती हैं। देवकी के 18 लालनवा, मथुरा जी में जनमे, मथुरा जी में जनमे हो। हे रामा, देवकी रही न घबराई। मैया देवकी जी सोच रही हैं कि मेरा होगा क्या। रामा, देवकी रही न घबराई, राम जी का सुमिरई, भगवान जी का सुमिरई हो। ए भैया, देवकी के नरमी जिगरिया, हाँ रे, देवकी के नरमी जिगरिया, पति से अपने बोलई, स्वामी से अपने बोलई हो। रे स्वामी बिन रे लालन जग सूना। भैया, ये दर्द उनसे पूछो जिसके पास कोई औलाद ना हो। मैया देवकी अपने पति से कह रही हैं हाथ जोड़कर कि प्रभु, जब आप सब पुत्रों को, कंस को दे दोगे, मेरे भैया को दे दोगे, तो हमारे साथ कौन रहेगा? मैया घबरा रही हैं, उस जेल के अंदर घबरा रही हैं। रामा बिन रे लालन जग सूना, कइसे हम जीबई, कइसे हम जीबई हो। नीरज मामा, उस बियाबान अवस्था में जंगल में, क्योंकि जंगल से भी बढ़कर वो कारागार, जहाँ पर पहरेदार जग रहे हैं, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़िया, इतने कष्ट में मैया देवकी वासुदेव जी होते हुए भगवान को याद करते हैं। संतों ने कहा, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई। जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे का होए। और उस जेल के अंदर मैया कह रही हैं, स्वामी बिन रे लालन जग सूना, कइसे हम जीबई, कइसे का हम जीबई हो। ए भैया, देवकी के सुना के बचनिया, वो वियोग भरी आवाज सुन करके वासुदेव जी मैया देवकी से कहते हैं, प्रिय देवकी जी के सुना के बचनिया, वासुदेव जी बोलई, वासुदेव जी बोलई हो। हे रनिया, हवई विधि के लिखनिया, रनिया हवई तो विधि के लिखनिया, उन्हीं रे दुख कटिहै, उन्हीं रे दुख कटिहै हो। कमलेश भैया। हाँ भैया। वासुदेव जी मैया देवकी को समझा रहे हैं। क्या कह रहे हैं? हे प्रिय, प्रिय, ई तौ हुवै विधि कै लिखनिया, उन्हीं रे दुख कटिहै, उन्हीं रे दुख कटिहै हो। कै लिखनिया, उन्हीं रे दुख। और ऐसे ऐसे कुछ दिन बीत गया तो नारायण का कृपा हुआ, भगवान का कृपा हुआ। पहिला जनामा ललना लेले। देखिए, बासदेव जी अपने उस बात को याद करते हैं कि हमने वचन दिया है कंस को कि जितने पुत्र पैदा होंगे, आपको मैं ला करके दे दूंगा, क्योंकि कंस जब नारद की बात सुना और देवकी को मारने जा रहा था, हाथ जोड़कर बासदेव ने कहा, "हे कंस, मैं तुम्हारे साथ वचनबद्ध करता हूँ, जितने पुत्र पैदा होंगे मैं आपको दे दूंगा।" देखिए, कंस जी लल्ला को गोद में ले लेते हैं, होता क्या है? पहिला जनामा ललना लेहले कंस का दई डारे, कंस का दई डारे हो। ए भैया, वैसे रामचरित मानस में गोस्वामी दास ने लिखा है कि जब जब हुए धर्म की हानि, बाढ़े असुर महा अभिमानी, तब तब धर्मपुर विपद शरीरा, हरे सोग सज्जन का पीरा। कंस गोद में ले लेता है लल्ला को, उसकी बात याद आती है कि ये मेरा भांजा लग रहा है, इसको कष्ट ना दें। लेकिन उसे नारद की बात याद आ जाती है कि अगर हो सकता है गिनती उल्टा ना हो जाए, पहला ही बालक मेरा काल ना हो जाए। फिर होता क्या है? पहिला जनामा ललना लेहले कंस का दई डारे, कंस का दई डारे हो। रामा तनिकउ दरद नहीं लागई, रामा तनिकउ दरद नहीं आवई, ललना का मारी डारे, ललना मारी डारे हो। ए भैया, अपने भांजे को कंस मार डालता है। देखिए, सबसे बड़ा पाप शुरू हो गया है। अब देखिए आगे होता क्या है। क्या होता है? ऐसे जितने पुत्र देवकी मैया के गर्भ से प्रकट हुए, पैदा हुए, सब बासदेव जी ले जाकर के कंस को दे देते हैं। कंस मार डालता है। छह पुत्र को कंस ने मार डाला और सतवां पुत्र रोहिणी नक्षत्र में चला गया। और जब आठवें की बारी आई, कहना है, ऐसा दई देहले सबरे लालनवा, आठवें की बारी आई, आठवें की बारी आई हो। ए, आठवें की बारी आई हो। स्वामी व्याकुल हया हमार परानवा। मैया देवकी जी वासुदेव के चेहरे को निहारती और कहती, प्रभु, स्वामी व्याकुल आजा हमार परानवा, आठवें की बारी आई, आठवें की बारी आई हो। ए भैया, मैया देवकी जी रो रो कर वासुदेव जी कह रही हैं कि नारद ने कहा था आठ पुत्र होगा प्रभु, सात तो जैसे चले गए, आठवें की बारी मैं करूं तो क्या करूं? भगवान के चरणों में ध्यान करती हैं, प्रार्थना करती हैं, होता क्या है प्यारे सज्जनों? स्वामी व्याकुल होई गए हमार परानवा, आठवें की बारी आई, आठवें की बारी आई न हो। ए भैया, ज्यादा समय मैं आपका इन्वेस्ट नहीं करूंगा। आठवां पुत्र मैया देवकी के गर्भ से स्वयं नारायण का जन्म हुआ। और जब कन्हैया भगवान का जन्म हुआ, टूट गइल सगरो बंधनवा। जो हाथ की हथकड़ी, पाँव की बड़ी बेड़ियां लगी रहती है, सब टूट जाता है। होता क्या है? टूट गइल सगरो बंधनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा हो। टूट गइल सगरो बंधनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा हो। रामा राजा के वही रे आंगनवा, बजनवा खूब बाजई, बजनवा खूब बाजई हो। से आकाशवाणी में आवाज आता है। वासुदेव जी लल्ला को ले जाकर गोकुल पहुंचा देते हैं, कन्हैया को लेकर चले आते हैं। आप लोग कथाओं के माध्यम से सुना होगा, लेकिन इधर जब भगवान का जन्म हुआ, टूट गइल सगरो बंधनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा, अरे जनमे कृष्ण ललनवा हो। ए रामा बाबू रंगीला सोहरी गावे, रामा बाबू रंगीला सोहरी गावे, अरे गूंजे घर आंगनवा, अरे गूंजे घर आंगनवा हो। ए रामा सखिया हे मिला सोहरी गावे, अरे गूंजे घर आंगनवा, अरे गूंजे घर आंगनवा हो। ए रामा सखिया हे सोहरी गावे, अरे गूंजे घर आंगनवा, अरे गूंजे घर आंगनवा हो। आइए साध संगत जी, आपके बीच में सोहर था। आप लोगों से हाथ जोड़कर निवेदन है, अगर गीत अच्छा लगे तो आप लाइक सब्सक्राइब करके के आशीर्वाद देना, यही कामना है आपसे। और ऐसे सुंदर सुंदर सोहर, ये अपनी लेखनी है, आपके बीच में हम पहुंचाते रहेंगे। बहुत बहुत धन्यवाद।